ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोले। ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोले। हमसे कहे लइया वो वाटर, हमसे कहे लइया वो वाटर। हम लइके दौरी टमाटर, बलम अंग्रेजी मा बोले। हम लइके दौरी टमाटर, बलम अंग्रेजी मा बोले। ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोले। यतनी देर होइ गए, अभी हमरे दोनों देवरनिये नाई आई, और हमरे ननदो रानी नाई आई। ठंडी महीना रहा, गरमे गरम बनाए रहे, नौती आराम से खाती, लेकिन अबहीं अइबे नाई किहीं। हमार ड्यूटी लगाए दिहीं खाना बनावे कहिया, अपना सब जनी चली गई खेते। यतना देर से अगोरी थी, अबहीं तक अइबे नाई भई। हाली हाली चले रहो। चली तो है भौजी। चलो छोटकी, इनके पाछे न पड़ो, अइबे करिहैं। एका जान लियो, अगर बड़की जिज्जी के सामने तू मुँह खोलियो कि दोनों जनी खेते में मिलके अच्छा खूब हमें मारी काटी कूटी है, तो हमसे बुरा केउ नहीं होए। ए भौजी, हम कुछ न बतइबे। नान्हन में सासू अम्मा परलोक सिधार दिहीं, अगर यहू सासू अम्मा साथे परलोक सिधार देहे होती, त का करी हमरे छाती में इहे भौरी लगौती। अब इनके सजनी के बियाह गौन करी धरी हम, कि दुई ठो आपन लड़िका जियाई पाली हम। ए भौजी, यमा हमार कौन गलती है? ना हमरे बियाह में हिया पैसा कौड़ी खर्च किहू, कौनो गरीबे गुरबा खिया कइ दिहू। गरीबे दुखिया खिया तहर भैया लोग बियाह करे दिया हैं, अमीर खिया तहर बियाह करिहैं, हुए चाहे जौन, अक्को पैसा खर्च तो करे नहीं दियब, घर फूक के तमाशा देखिहैं, हमें पता है। लगावे तो को पैसा दियब ना, चाहे जौन होइ जाए। चलो घरे, अउ जौन सुआ जैसे मुँह बनाए है ना, तनका हँसी खुशी से मुँह बनाई लियो। अच्छे से मुँह अपन बनाई लियो, नहीं बड़की जिज्जी तो पहले सक्काई जाती। अउ जौन चूनी चोकर जैसे मुँह बनाए हो ना, अच्छे से बनाई के चलो, नहीं भैया लोग का तोरे पता चल जाए ना, तो फिर जान जायू। ए भौजी, आपन मुँह अच्छा से हम बनाई के चलबे, केहू से नहीं बतइबे, बड़की भौजी से। और रही बात हमरे बियाहे के, तो हमार गरीबे दुखिया हियाँ कइ देहु बियाह, हँसी खुशी से हम आपन दिन काटब, तोरे सबका कौनो शिकायत के मौका नहीं दियब। हमें कुछ दान दहेज नहीं चाही भौजी। बड़की जिज्जी नहीं करे दिहे गरीबे दुखिया खिया बियाह, नहीं तो हमार चलो तो लूला लंगड़ा खिया तहार बियाह कइ दी, जहाँ को पैसा देही न परत। ए मझिलकौ, हमरे मन मा तो एक ठो आइडिया आए है। अपन आइडिया फाइडिया धरे रहो, आइडिया फाइडिया बाद में बतायू। अभी भूख लागे, चली खाई घरे खाना, पेटे महिया चूहा कूदत है, फिर बाद में अपन बतायू। अच्छा। हे भगवान, आज हमरे अम्मा होती तो ई दिन हमें देखे के ना परत कि दोनों भौजइया हमरे साथे बहुत जुलुम करत ही। यह घर मा खाली हमार बड़की भौजी ही, वही हमें समझत ही, और केउ नहीं हमें समझत। कैसे ई कुल बात हम अपने बड़की भौजी से बताई? का कहू, कैसे बताई? तहर बतावे के इरादा है? बतइबू, बतइबू? साँस न लिहू बड़की जिज्जी से, नहीं जान जा तहर आज आखिरी दिन है। केहू से ना बतइबे भौजी, केहू से ना बतइबे, हम साँस नहीं लियब भौजी। ना मारो हमें, ना मारो भौजी, छोड़ दियो हमें। अबहीं केतना हमें गन्ना खेते में यहाँ तोरे सब जनी लथनो मुकनो मारी हुए, कूची हुए। छोड़ दो भौजी, ना मारो हमें, केहू से नहीं बतइबे हम। चुप! बतावे के बारे में तो तू सोचियो भन ना, और उठी जाओ, अच्छे से मुँह बनाई के चलो, जौन चूनी चोकर जैसे मुँह बनाए है। आज तो इनका झोंटा नोचिन डारित हम, चुरैलियो के। चलो घरे, आज इनके बहुत होई गए काम भरे के प्रसाद। अच्छे से मुँह स्माइल से बनाई के चलो, जौन चोकरा से मुँह बनाए है ना, सही से कइ लियो। यतना देर होई कि हम पूरा खाना बनाए भएन, अभी सब जनी आई नहीं। ला फोन कइ के देखी तो। आइ गयो बहिनी लोग, बड़ा देर लगाए देउ। कब से हम अगोरी थे कि बनाए है नावे गरमे गरम खाए। का भे नंदरानी, तहार मुँहा काहे ई मेर बना है? नाही भौजी, हमार मुँहा तो ठीक है। यह सोच के हमार मुँहा उदास है कि हमरे बहुत जोर से भूख लागी है और घरा जाए थी, पता नहीं का हमार भौजी बनाए हैं कि हमें पसंद है कि नहीं है। अरे बड़की जिज्जी, नंदरानी खरती तो इतना जल्दी आयन है। नंदरानी की हमरे बहुत जोर भूख लागी रही, नहीं तो आज पूरा टाली का गन्ना छोलिन का हम आइत। हमके मने देखो, हमार एक नंदरानी है तीन तीन जनी के बीच में हिया, अब भुखान पियासी है, तो चली खाना पीना खवाए ले, गन्ना गुन्नी तो बाद में छोल ला दी जाए। उ तो हइये है भाई, नंदरानी हमरे तीनों जनी के दुलारी तो हइये बाटी। हियाँ तो केहू की अक्को अक्को नंदरानी नहीं रहती, सब तरसत है, और हमरे सब जनी के तो नंदरानी है। आ बैठो नंदरानी, निकारी खाना, खाओ गरमे गरम। अरे भौजी, सबके निकारो खनवा, इनहू सब जनी भूखिन है। चलो, हमार पूरा परिवार इकट्ठा होई गे बा, गरमे गरम निकार देई, सब खाए लियो। हाँ मोटका, निकार दियो सबके, हमरे सब जने जल्दी जल्दी खाए ली, जाई अपने कामे पर। निकारो भौजी, खनवा का बनाए हउ? छोला पूड़ी बनाए हन, खाए लियो, पेट भर जाए, फिर एकरे बाद जहाँ जेका जाए आवे के तहाँ ते आपन जाओ आओ। तो निकार दिहन, खाओ सब जने। छिटका गए रहो तोरे सब जनी गन्नवा छोले, केतना छोले, केतना बाकी है? ए भैया, पूरा छोल उठा बा, थोरे बाकी बा। बड़े जने, हमहू छोटका तो आज पूरा खेत सोचे रहन छोली के, लादी के, बान्ही के, तब्बे घरे आइब। लेकिन नंद रानी भुखानी रही, कहीं भौजी हमरे बहुत जोर भूख लागी है। हम कहेन चलो बहिनी, हमार नंदी भुखानी है, खाना पीना खाए पी आवे, गन्ना गुन्नी बाद में छोल लादी जाए। हमरे एक ठो नंदी है छोटी के प्यारी दुलार मन के, तो एका भूखे खेते महिया थोड़ो राखब। अरे हम तो इन्हें लई नहीं जात रहन खेते महिया कि हमार नंद रानी खेते जाए गन्ना छोले, उ तो इनके मन भे तो चली गई, नहीं हमरे सब जनी तो लई नहीं जात रहन। नाही, नाही, कौनो बात नहीं बे। खेते गई, गन्ना छोल दिही, अपन करिहे धरिहे, बिहान का शादी ब्याह होए, अपने घरे जइहे, वहू बाई चांस करे धरे के पड़े, तो कौनो हमरे बहिन का दुख तकलीफ ना पड़े। जैसे उनके ऊपर पड़े, वैसे सब अपन काम धंधा कइ लिए। हाँ भैया, काम धंधा तो करबे करब हम। ए भैया, जौन ध्रुव नारायण है, पांड़े ही ना, उन्हीं के एक ठो लड़िका रहा ब्याह करे लायक, पढ़े लिखे बाय, सरकारी नौकरी करत है, 10 बीघा खेतो बाटे, अगर कहते हो तो अपन ब्याहवा कइ डारा जात। और सब कुछ हइयो बाय, बस इहे तो ना है कि दान दहेज करे रे दिए के परे भाई, खूब बड़वार हैं वे सब। कौनो बात ही नहीं है देवर जी, सरकारी नौकरी है, लड़का पढ़े लिखे है, घर दुआर है, तो ऐसे बढ़िका काव चाही? यक्के नंदियो तो हमने दुलार मान के है, तीन तीन जने के बीचे महिया, तो यक्के दाई बियाह करे के, बार बार थोड़ो करे के, तीनों जने मिलके कई दियो, अपन धीरे धीरे कर्जा चुकाई दीन जाए। कम से कम बच्ची का बियाह हो जाए, जाए अपने घरे हंसी खुशी सुखी से रही है, तो रोज रोज के चिंता टेंशन तो नहीं रहे। ठीक है छिटकनू, तो पांड़े से बात कइ लिहो कि बिहान हमरे भैया देखे अइहैं। या इनके सब जने दाने दहेज के बात किहिन, लुटाए देहें सारा धन कल मुहिया के खरती। का बताई, जौन थोर बहुत हमार पैसा मर्द जोरे बटोरे बाटे, ये कल मुहिया के ब्याहे में ही सारा खर्चा कइ देहें। सोचे रहन, कल मुहिया के ब्याह लूला लंगड़ा हिया होई जे, को दान दहेज नहीं लागे, जौन पैसा कौड़ी इकट्ठा के तौन अपना खरती हार बनवाई लेब, लेकिन सारा यही पीछे लुटाए देहें अब। मझिला, एक ठो बात बताई, एक ठो हमरे नैहरे महिया लड़िका है, अरे बुढ़ा है बुढ़ा, वही से ना एकर बियाह कराए दे, अक्को पैसा दानो दहेज नहीं लागे, और तो बुढ़वा चाहते हैं कि कौनो लड़की हमें मिली जाए। तब काहे देरी लगाए है, यही लागे बात कह नहीं लेते हो। भौजी लोग पक्का है कोनो खिचड़िए पकावत हैं। अरे बड़कऊ, हम का कहत रहन? हाँ बोल छोटकी, का कहत रहू? अरे बड़कऊ, का जरूरी है यहाँ हर बियाह गौन हेरे का भटके का? अरे हमरे नैहरवे में न कइ दियो। अरे हमरे नैहरवे में नहीं, समझ लियो हमरे घर ही महिया एकदम धन दौलत है, घर दुआर है, लड़का पढ़े लिखे है, कौनो चीज के कमी नहीं है। कौन जरूरी बा टाइम वेस्ट करे का, हर्जा करे का, हेरे कहिया? समझ लियो एकदम से हम देखे सुने हन, कौनो प्रकार के कौनो कमी नहीं है लड़का महिया। तो समझ लियो कि रिश्ता पक्का है। ऐसे हम अपनी नैहरे आई जाब और हालो चाल लिया करब। कौनो दुख परेशानी हमरे ननद रानी कहिया नाई हुए। इतना सुंदर लड़का है, इतना बड़ा घर दुआर है कि का बताइए तुमसे बड़े जने। तहर बात तो सही है भाई, बचपने से नैहरे में यहाँ ढली पड़ी है, अबहू औते जात है। का रे मोटकी, तै काव कहत है? जैसे तोरे सबके समझ महिया आवे भाई, तोरे सबके बहिन हुए, हमरे सबके नंद हुए। वो केकरे घर में है? हमहू तो जाए था आखिर में यहाँ ससुररिया। तू कहाँ अबही उनके घरे गए हो? अभी उनके घरे कोनो न्योते हकारी नाई बाटे। तोरे सब जने ब्याह के खाली तैयारी करो और सब हम रिश्ता पक्का कइ लेब दान दहेज। और लड़का का फोटो वोटो है, सब फोटो से होई जाए। उनके सब इतना बड़वार आदमी है, उनके सब के पास इतना टाइम नहीं है लड़की वड़की देखे कहिया, सब फोने से बातचीत होई जाए। नो बात ही नहीं है, जब जाने बूझे है सब बढ़िया बा तो कइ डारा जाए। कहो भैया। बड़े जने तू एकदम बेफिकर रहो। और नंद रानी तू का कहत हो? हाँ, कइ देहु बियाहे के, ना करे के तो कोशिश न किहु, नहीं अच्छे खूब कूटी जाबो ही खेते महिया। जब आप सबका मन है तो हमरो मन का है, हम का कही? अरे नंद रानी हमरे सब जनी के ऊपर विश्वास करत ही, हमार एक नंद रानी है, हमरे सब जनी इनके भौजाई होई, कोनो दुश्मन थोड़ो होई कि इनके साथे बुरा करबे। कहो नंद रानी। ठीक है, फोटो भेज देबे, देख देखैया होई जाए और तोरे सब जने बारात के तैयारी करो। का रे छोटकी, फोन कइके कह देते कि एक चली होती हमरे घरे, हमरो सब जने देख लेते, हमरे नंदू फेस टू फेस देख लेती और बातों बात कही होई जात तो दिनों तारीख धय उठत। अरे बड़की जिज्जी, यह तो समस्या है। लड़का इतना बड़ा बिजनेसमैन है, ओकरे लिए 1 मिनट का टाइम नहीं है। हम फोन कइके कहिए ना बातचीत कहे रहन, तब्बे वे कहे रहे कि फोटो व्हाट्सएप पर भेज दी थी, तोहरो सब देख लियो, हमरो सब जने देख ली, देख देखैया करे का हमरे पास टाइम नहीं है। अच्छा, तो कौनो बात नहीं है बहिनी, फुटैया मंगाई लियो, हमरो सब घर भर देख ले, नंदो रानी हमार देख ले। आखिर नंदो रानी के तो हमरे शादी होत है, तो उन्हों को तो मनपसंद चाही कि नहीं चाही? अरे बड़की जिज्जी, फोटो महिया देख लो, का केहू के हर्जा करेबू? खर्चा पानी उन्हों के होए, खर्चा पानी हमरो सबके होए, का करे इतना टाइम उनके वेस्ट करबू? वो इतना बड़ा आदमी है, उनके लिए एक एक मिनट के टाइम नहीं है। एमा खर्चा बर्चा के कौन बात है? आखिर हमरे एक्के बहिन तो है, हमरे घरे देखे आई है, जौन जुरी आटे, जौन बर विदाई करब, चाय नाश्ता के व्यवस्था करब, सब कुछ इज्जत कदर करब, दिन तारीख धरब, लेकिन कौनो बात ही नाहीं है, उनके पास टाइम नाहीं है, तो अपन फुटइये में हियाँ देख देखौवल कइ लीन जाए। चलो कौनो बात नहीं, इनके नैहर के बात है तो पोढ़े पक्का समझो, का कौनो गलत थोड़ो बतइहैं। दखिनहिया कहिस है, अब्बे आइत है, हम आए नाहीं, कहूँ हमार बियाहवा तो नहीं तय करवावे लाग। कहे रहे वैसे हम कि हमें खातिर बढ़िया टॉप के लड़की हेर देहू, जितना पैसा लेक हुए तो उतना पैसा ले लिहू हमसे। आखिर वही इतना छपरा कुरिया धरे हनी, कौनो अच्छी लड़की हमें मिल जाए तो सिर सम्हारे वाली तो होइ जाए। अरे काका, बैठ के इंतजार करत हो हमार? अरे बच्ची, बैठ के तोहरे इंतजार करत रहन, कहिस फोनवा कब्बे नाई किहिस है कि आइत है, अबहीं तक आए नाई। अरे काका, तोहरे खातिर बढ़िया टॉप के रिश्ता लइके आयन है। अरे दादा रे दादा, हमें तो लागत है भौजी हमार ई बुढ़उआ के साथे बियाह करवइहैं का। देखाओ तो लड़की हम्मे। काका देखा, यह दे, जौन हमरे बगल खड़ी है, ई हमारे नंदी है, यही के साथे तोहार शादी होए। जाओ, जाओ बुढ़ऊ लगे जाओ। ए भौजी, हम ए बुढ़ऊ के साथे बियाह ना करब। ये हमरे बाप के समान है, हमरे बाप के जैसे इनका उमर बा। हम इनके साथे बियाह ना करब। हम भैया लोग से, भौजी से कहि देबे, हमार केहू गरीबे गुरबा या भिखारी या बियाह कइ तो हमें मंजूर है, लेकिन हमें ये बुढ़ऊ के साथे बियाह नहीं मंजूर है। हम बताइ देब भैया लोग से, हाँ। अब्बे अच्छे खूब दोनों जनी मिलके काढ़ब तोहे हम। कहाँ से इतना दान दहेज लेके आई जौन तोहर लंडा लफारा के साथे बियाह कराई हम? इतना हमरे पैसा कौड़ी नहीं धरा बाय। दुइ ठो अपन लड़का पाली पोसी, पढ़ाई लिखाई, जियाई जगाई हम कि तोहर बियाह गौन करी? बड़ी बियाह वाली आए हो, चुपाई मार के जहाँ करी थे बियाह वहीं कइ लो, नहीं अच्छे खूब कूटब, भुलाई गयू का? सुनि लिहू मझली जीजी का बात, अब आई जाए आगे बुढ़ऊ के। हट दखिनहिया, हट अगवा से, ढकेल दे इन्हें ही बुढ़ऊ के आगे। अरे वाह, बड़ी टॉप लड़की है। जैसे हम चाहत रहन वैसे हम लड़की पायन। जब से हमार बुढ़िया मर गए तब से हम अकेले हैं, दसन साल होइ गए। दखिनहिया से कहे रहनी कि जब एकर बियाह गौन होइ गए, अपने घरे गए, तब ऐसे कहन कि कौनो लड़की तोरे ससुरे महिया होए तो हमार बियाह लगायो, लेकिन आज हमार सपना पूरा होइ गए। अरे तोका हम रानी बनाई के राखब, रानी। तोरे शर्म नहीं लागत है? मरे के तोहर उमर होइ गए, हमरे बाप के समान हो, तू हमसे बियाह करबो? चुपाई मार के खड़ी रहा जहाँ खड़ी है, नहीं अब्बे यहीं देब दुइ चार झापड़ तोहे। दुइ चार झापड़ लगाई दी, अब्बे इनके समझ में आई जाए। देख लियो काका लड़की कहिया, तोरे मन पसंद का है, लेकिन हाँ, अब जितना हमार पैसा है, हमार हकी, अब उतना दियो। 1-1 लाख दे दे दोनों जनी कहिया। हाँ मझिला, हमरे दोनों जनी का तो जिंदगी बन जाए, 1-1 लाख मिल जाए। हाँ छोटकी, फटाफट हाँ कर दे। हाँ काका, 1-1 लाख हमरे दोनों जनी का दे दियो, काम चल जाए और लइ जाओ हमारे नंदरानी। लेकिन काका, एक शर्त है। तोहरे दोनों जनी का हम कुल शर्त माने के तैयार है। काका हो, जौन फूले वाला सेहरा नहीं होत, वह फूले वाला सेहरा लगाई लिहो और कोट पैंट पहिर लिहो, जौने तोहार एकदम से चेहरा देखाए ना, काहे से ई फोटो हमरे सब जनी दूसरे लड़िका के देखाए हन, तो केहू का पता न चले। काका हो, हमरे सब जनी अपने अपने मर्दे से नहीं बताए हन कि तोहरे साथे बियाह हमरे सब करवाई थई। फोटो हमरे सब दूसरे लड़िका के देखाए हन। बियाह होई जाए, फिर ओकरे बाद में ये काव के कई ले जान के। बड़ा दिमाग से तोहरे सब जनी खेल खेलू। तोरेन गाँव के बिटिया होई तो दिमाग हमरे न रहे? नंदरानी का तोरे साथे बियाह कइ दी, पैसा कौड़ी हमरे हाथे में आई जाए, भरम जाल से पाई हमहू छुट्टी। इन्हें समझाई दियो, तोरे सब जनी जोर जबरदस्ती से लइके आई हुए, लेकिन बियाह के बाद हमरे साथे इन्हें खुशी मन से रहे के पड़े। कैसे ना खुशी मन से रहिए, एकर तू चिंता ना करो बाबा, अच्छे से रहिए। मार कूच के ठोक पीट के इन्हें हम खुश कइ देब, खुशी से रहिए तो ना रहिए तो कहाँ जइहे। तो एतना ध्यान रखे, हुआ वाली हमार दुल्हनिया है, ओकरे ऊपर हाथ ना उठायो अब। हमरे सब आयन है अपने घरे बताई के कि जाई थी नंदरानी कहिया कपड़ा देवावे, तो ई केहू का बात पता ना चले कि हमरे सब जने हियाँ आए रहन। ऐ काका, दे देते पैसवा, तो बियाह में यहाँ हमरे सब थोड़ा तैयारी कर लेते हैं, वॉपिंग शॉपिंग। लियो, देइत ही पैसा हम। लियो, दोनों जनी एक एक गड्डी ले लियो, 1-1 लाख रुपया। अरे काका, हमरे मन के तो मुराद पूरा कइ दिहो। अच्छा लियो ललका, संभारो तो। अच्छा काका, अब हम चली घरे, अब बियाह गौने का तर तैयारी करी। और हाँ काका, एक बात तो हम कहे ही भुलाई गेन, दान दहेज तो हम सब दियब ना, और दान दहेज तू मांगे भर ना। काका, अपने घर वालन का हम बताए देबे कि लड़का दान दहेज लिए के एकदम सख्त खिलाफ है, और दान दहेज वो कुछ ना ले, एक्को पैसा। नाही, हम दान दहेज एक्को पैसा ना लेब। सारा जिंदगी बटोर बटोर, कमाए कमाए तो वैसे हम दुनिया भर पैसा कौड़ी धरे हन। अपना खाब, वहू का खवाइब, का करब दान दहेज लेके हम? चल रे छोटकी, चलो नंदरानी, खड़ी का हयू? ए भौजी, हम घरे हम सारी बात बताए देबे। हम ए बुढ़ऊ के साथे बियाह नहीं करब, चाहे जितना तोरे सब जनी हमें मारो कूचो। चुपाई मार के घरे चलो, जो अगर घरे बतावे के कोशिश किहो ना, तो रस्ते में ही मार के बहाए देब हम। जान से हाथ धोए देबू, घरे बतावे के कोशिश किहो भर ना की तो। बताई भर ना घरे का, जाने रहो। अच्छा चलो, नाई बतइबे। बाप की उमर के हमरे होई गयो, तोरे शर्म नहीं लागत है? थू। थू तोहरे ऊपर। मरे लायक तू होई गयो, तू हमरे साथ शादी करबो, तोरे शर्म लिहाज नहीं हो, तू मना नहीं कर सकते हो? चुपाई मार के चली जाओ, नहीं तो तुहें अच्छा कुल पिटबे करिहैं। उ तो हम मना कइ देन कि हमार होए वाली मेहरारू है, ओकरे ऊपर हाथ ना उठायो। तुहें तो खुश होए के चाही कि इतना करोड़पति घरे हमार बियाह होत बा। कुछ न कुछ तो हमें दिमाग लगवही के पड़े कि सांपो मर जाए और लाठी न टूटे। कौनो बात ही नहीं है, अब हमरो टेंशन दूर होइ गए। आए कम से कम हमार मेहररुआ हमार सेवा तो करे, हमार बुढ़ापी आराम से कटी जाए। संझा होई गए, अभी उनके सब जनी आई नाई। सोचे रहन कि काम धंधा होई जाए तो हमहू चली जाबे मार्केट, थोड़ा सा सामान ले अइबे, लेकिन दोनों जनी अपनो चली गई, नंदो कहीं लेके चली गई। अब हमें अकेले जाए पड़े का। आई गई बहिनी लोग? अई का बताई बड़की जिज्जी, जौने दुकान पर जाई वही दुकान पर भीड़, जौने दुकान पर जाई वही दुकान पर भीड़। एक दुकान पर गएन तो वहू बहुत ही भीड़ ही, लेकिन हाँ, बच्ची खातिर चार पाँच सूट लिहन वहीं। ला बच्ची देखाओ तो, देखी कैसे है। हाँ, हमरे सब जनी अपने पैसा के चार पाँच सूट बच्ची खातिर ले दिहन। हमके जौन मन पसंद आवे तौन अपने मन पसंद के ले लियो। आखिर में हमरे सब जनी के एक नंदी है, 4-5 दिन बियाह बाकी बा, तो जौन जौन बढ़िया बढ़िया मन कहे तौन तौन बढ़िया बढ़िया लेके अपन पहिन लिए, शौक पूरा कर लिए। तोहरन सब जनी के साथे नंदरानी रहत ही, तोहरन सब जनी अपन प्यार दुलार लुटाए रहत हू, हमें तो अपन प्यार दुलार लुटावे के मौके नहीं मिलत। जब देखो जब खेते लेके चली जाओ, जब देखो तब हाट बाजार लेके चली जावा करत हू। नंदरानी, 3-4 दिन तहर बियाह बाकी बा, हमहू कहिया मौका दे दीन करो सेवा करे, कहिया अपने बड़की भौजी के, हमरे लगिया 2-4 रोज रह लीन करो। का करी भौजी, तोहरो साथे रह लीन करी, लेकिन छोटकी भौजी बड़की भौजी छोड़बे नहीं करती एको मिनट का। मारे मुआह के बड़की जिज्जी, मारे मुआह के अपने लगे राखे रही थे।